अथ रामाष्टकम् भजे विशेष सुंदरम समस्त पाप खंडनम स्वभक्त चित्तरंजनम सदैव राम मद्वयम् जटाकलाप शोभितम समस्त पाप नाशकम् स्वभक्त भीति भंजनम भजे हराम मद्वयम् निजस्वरूप बोधकम् कृपाकरम् भवापहम् समं शिवं निरंजनम् भजे हराम मद्वयम् सर्वप्रपंच कल्पितम् यनाम रूप वास्तवम् निराकृतिम् निरामयम् भजे हराम मद्वयम् निष्प्रपंच निर्विकल्प निर्मलम् निरामयम् चिदेक रूप संततम् भजे हराम मद्वयम् भवाब्धिपोत रूपकम् यशेष देह कल्पितम् गुणाकरम् कृपाकरम् भजे हराम मद्वयम् महासुवाक्य बोधकैर्विराजमान वाक्पदै परब्रह्म व्यापकम् भजे हराम मद्वयम् शिवप्रदम् सुखप्रदम् भवच्छिदम् भ्रमापहम् विराजमान दैशिकम् भजे हराम मद्वयम् रामाष्टकम् पठति यः सुकरम् सुपुण्यम् व्यासेन भाषितमिदम् शृणुते मनुष्य विद्याम् श्रियम् विपुल सौख्यम् अनन्त कीर्तिम् सम्प्राप्य देह विलये लभते च मोक्षम् इति व्यास विरचितम् रामाष्टकम् सम्पूर्णम्।